आराम से मीज रे चुलबुला कमाई। हाँ, हाँ, अरे मोरी माई हो, अरे मोरी मैया हो, बड़ी मार मारे हैं सारे पुलिसवाए, मारी मार सारे पंजरिया तूर देहे हैं। ओह, हाँ। अरे मोरी मैया, हमरे जीजा का मारी मार हैया काटे पुलिसवाए, बांदर बनाए देहे हैं। पहचाने ना मिलता है हमार जीजा। अरे सड़वाइन, वही सारे पुलिस नाय रहे, गुंडा रहे सारे गुंडा। जेलिया में लइ जाके सारे बहुत मारिन, ले लाठिन लाठी, ले बेल्टइ बेल्ट मारे हैं सारे। अरे मोरी मैया हो, सारेन के गोड़े गिरेन, हाथ जोड़ेन, लेकिन सारे तब्बो तरस नाय खाइन। रतिया भइ बहुत मारिन, बहुत मारिन। तब कहा मिनिस्टर से हमार पहचान रही, सिफारिश कइके बेल करवाए लिहन। नाय सारे, कहत रहे उम्र कैद होइ जाए, जिंदगी भर वहीं मरिहैं सारे। भगवान भला करे वही मिनिस्टर के, जवन तुहे छुड़ाए दिहिस, नाय तो तुहे खून खून पुलिसवा चटनी बनाए देती। अरे मोरी मैया, पुलिस के मार हम ना भुलाब। बड़ी मार मारे हैं सारे। धीरे धीरे मीज रे चुलबुलवा के माई, धीरे धीरे मीज, बहुत पिरात बा। अरे भूले ना भुलाई भैया, भूले ना भुलाई, यूपी पुलिस कई कुटाई, भूले ना भुलाई। अरे ये हैया काटे पुलिसवा बहुत छटुअर रहे, कुल रुपया ले गए, ऊपर से हमरे जीजा के मरबो कीन। अरे सड़वाइन, कुल कमैया सारे लूटि लइ गए पुलिसवाए। केतना घोटाला कइके, दिमाग लगाइके, फ्रॉडगिरी कइके 5 करोड़ रुपया कमाए रहन, सब सारे लइ गए लूटि के। एक्को रुपया सारे नाय छोड़िन। अरे मोरी मैया, अब का हुए? कैसे चले घर दुआर? अरे मोरी मैया। अरे चुलबुला के बप्पा, चिंता ना करा, अबहीं तोहार नेताई 4 साल परी बा। 4 साल में बढ़िया कमाई लेबा, रुपया पैसा चिंता ना करा अबहीं चुलबुला के बप्पा। अरे चुलबुला के माई, अबहीं नेताई वताई के बात ना कर। अब 5-6 महीना हम नेताई ये घोटाला करब बंद कइ दियब। अबहीं 5-6 महीना तो बोल ना घोटाला करे ताए। लेकिन जीजा, हमें ई बतिया ना समझ में आवत बा कि इनकम टैक्स वाले का पता कैसे चला कि अपने घर में इतना रुपया बा। हाँ सढ़वाइन, ई तो बात सही कहियो। हाँ सढ़वाइन, ई बतिया तो सही कहती बाटियो। हमें लागत बा कौनो सार हमरे खिलाफ साजिश रचे बा। हाँ, एकदम सही कहता चुलबुला के बप्पा। जरूर अपने गाँव के कौनो मनई आ, जौन इनकम टैक्स वाले के बुलाई के छापा परवाइस अपने घरे। जब से तू विधायकिया जीता हा, तब से ये गाँव के मनइया जरा थे तुमसे। हाँ, सही कहत है चुलबुला के माई, अपने गाँव के कौनो मनई आ सार, जौन हमरे खिलाफ साजिश रच के सार दुश्मनी निखारे बा, और इनकम टैक्स के छापा परवाए बा हमरे घरे। अब पता लगाउब, हम पता लगाए के रहब, कवन सार ई साजिश रचे बा, एकरे पीछे कवन मास्टर माइंड बा। जब पता लाग जाए, त सारे गिराए के बीसन लाठी मारब। अरे, अरे, मोटकी, आराम से, आराम से मीजू। नहीं तो जियरा निकाल लिया थे। आराम से, आराम से मीज रे मोटकी। अरे मोरी मैया हो, एक्को पुर्जा बाकी नाय लगाइन सारे जौने मारे ना हुए। मारी मारी सारे दइहें पुर्जा पुर्जा ढील कइ देहे हैं पुलिसवाए। ओह, अरे मोरी मैया हो। अरे ई का भव बनवारी बेटवा तुहैं? अरे का भव बेटवा, मार कहाँ रहता हा? आइ गया सारे तन्हन। अरे भैया का भवा हो? कस मुहा उहा तोहार एकदम चेंज होइ गया बा? कहूँ चोटाइ गया का? अरे का भवा बेटवा, बताउबा कुछ? अरे अबहीं तोहरे सबका नाय पता बा, पूरे गांव भरे में हल्ला होइ गा बा। सारे जान जान तब पूछत हा का भवा का नाय। अरे हमरे घाव पे नमक छिड़के आया हा। हाँ बेटवा, बतिया तो गौवा में हमहू सुनेन कि तोहरे घर अब छापा परा रहा इनकम टैक्स के। जब पता है सारे तब का पूछत हा का भवा का भवा? अरे काहे गुस्सात हा भैया? अउ इहो पता लागे हो कि तुहका पुलिसवई लइगा रहे, तो पुलिसवई ज्यादा मारिन वारिन तो ना हो? अरे सारे पुलिसवई मारे ना होते तो हम खटिया परा रहित, मेहरारू से मिजवाइत? अच्छा तो पुलिसवई मरबाउ किहिन हो? अरे चेदी काका पूछा ना, सारे बड़ी मार मारे आए पुलिसवई। भैया हम तो सुनेन कि पुरहर रुपया निखरा हा तोहरे घरा मा से, ब्लैक मनी रखे रहे का बनवारी भैया? ओ तोरी सुखे का ऐसी तैसी, सारे ब्लैक मनी रही उ हमरे खून पसीना कमाई रही सारे। कौनो सार हमरे साथे गद्दारी केहे बा। कौनो सार इनकम टैक्स के लगे फोन किहे रहा, और सार फोन कइ के छापा परवाइस हमरे घर पे। अरे नाही बेटवा, अरे यस मनई हइये ना है कौनो अपने गाँव मा कि तोहरे खिलाफ साजिश रचे। अरे दुइ जने तो तुही ना हा, कि जान तन्हने सारे फोन कइ के बुलाए हुआ इनकम टैक्स वाले का। अरे राम राम बेटवा, यस काम हम करिन नाई सकित कब्भौ। अरे भइया, हमहू तोहरे साथे यस काम करिन नाई सकित। हम तुहसे कब्भौ गद्दारी करिन नाई सकित भइया। हमरे सब नाई इस कुल करे हई। अरे, उ तो पता ही चल जाए सारे, पता लगावत हई हम। हमरा नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। पता तो लगाई लेब, कौन सार हमरे खिलाफ साजिश रचे बा। अबे सुखा, बनवरिया सार पता तो न लगाई ले। अरे छेदी काका, बनवारी पता लगाई लेइहैं तो अपने सब गएन काम से। का बा रे, तनन फुसुर फुसुर करे लागे काने में? अरे कुछ ना बेटवा, हमें बजारे जाए के रहा ना, तो वह बात करत रहेन सुखवा से। अच्छा भइया, तो आपन ध्यान रखे, दवाई ववाई खाया करे। हमहू क जाए के बा ससुरारी। जाते ना सारे ससुरारी, का हमसे परमिशन लिया है, हाँ? अरे नाहीं भइया, बस वैसे हाल चाल लिए आए रहेन। अच्छा चल बे सुखा, चल अपने कामे देखा जाए। हमें तो एनहन सारेन के ऊपर डाउट होत बा। हाँ, एनहन तो ना सारे इनकम टैक्स वाले के बुलाए रहे। अरे तो जो एनहन होइहैं ना, तो एनहन के सारेन के जिंदगी हम तबाह कइ दियब। यही वाला गोड़वा टेढ़ होई गा बा तोहार चुलबुलवा का बप्पा। फ्रैक्चर तो ना होई गा बा गोड़वा तोहार? अरे चुलबुलवा का माई, गोड़वा सारे मारत रहे पट्टवा से गोड़वा पे। अरे बड़ी मार मारे हैं सारे। ऐसा पुलिस के मार हम अपने जिंदगी में कब्भौ नाई खाए रहे रे। अब तो पुलिस का देखते हमार दहिया काँपै लागत। अरे मारी मैया, जवन मार मारे है सारे। रे सड़वाइन, जाती एक गिलास दूध ले होती, वही में हरदी वर्दी मिलाई के लावा, पीत कुछ आराम मिला दर्दिया के। अच्छा ठीक बा जी, चला आवत हई, ला आवत हई। अरे चुलबुलवा का बप्पा, अब 6 महीना तू खटिया परा रहबा, तो घर दुआर कैसे चले? कमाई धमाई होए ना तो खर्चा पानी कैसे चले? अरे तब तक तोहरे सब कमा ना। अब सढ़वाइन के नौकरी तो लगवाइन देहे हई पुलिस में, अब तोहरो प्रमोशन करवाए देहे हई, चपरासी से डायरेक्ट दरोगा बनवाए देहे हई। अब दुइनो जनी ड्यूटी करत जा, तब तक कमाई होत रहे बाहरी से, तब तक हमार रेस्ट बा जाना। अच्छा, हमारा प्रमोशन करवाए देहे चुलबुला के बप्पा? और का, अरे तैका लेटरवा ना दिहन का वही दिना? नहीं तो हमें ना दिहा। हाँ, तो वही जंगला में रखे है लेटर, तोर प्रमोशन वाला। अरे, तोरो प्रमोशन करवाए दे है, सफाई कर्मी से डायरेक्ट दरोगा बन गए है तैं। अब बिहान से जाके ड्यूटी ज्वाइन कर लिहिस। हाँ, ठीक बा, ठीक बा, चुलबुला के बप्पा। लिया जीजा, लिया, हरदी वाला दूधवा पी लिया। हाँ, लावा, लावा, सड़वाइन लावा, जल्दी पी, कुछ आराम होए दर्दिया। अरे, ई दुधवा केस बहुत पियर पियर देखात बा हो सड़वाइन। हरदिया ज्यादा मिलाए दे है का सड़वाइन? अरे जीजा, हरदिया थोड़ी ज्यादा होई गई। अरे पी लिया, हरदिया फायदा करे जीजा। पी लिया, पी लिया चुलबुला के बप्पा, हरदी बहुत फायदा करत है, दर्द वर्द अब गायब हो जाए 2 मिनट में। अरे, ई कैसे गंधात बा ई दुधवा सार? चुलबुला के बप्पा, तू जस बात करता है, दुधवा गंधात बा इनका। सूंघा ना, पिया दुधवा, तब आराम करे। ए, पियत हई मटका, पियत हई। हाँ, बताई कवन दूध है ई सार इतना गंधात बा? अब भाई दर्दिया तो होतिन बा यार, दुधवा तो पिए इनका परे। लावा पी लिए घूंट में। आह। अरे, ई का होत बा? अरे, मोरे भैया हो। अरे, का भवा, चुलबुला के बप्पा, का भवा? अरे, मोरे भैया हो, चुलबुला के माई। अरे, का होइगा, का होइगा? अरे, का भवा, जीजा? अरे राम हो, ई दुधवा में का मिलाए रहे सड़वाइन? ओ, अरे मोरे भैया हो। अरे, मोरे माई हो, हमरा घूमे लाग, चक्कर आवत बा रे चुलबुला के माई। ससुइया, ससुइया ना ले मिलत बा, अरे मोरे भैया हो। अरे मोर भैया हो। अरे बहिनी, का मिलाए रहे दुधवा में? दीदी, हम तो हल्दी पाउडर मिलाए रहे, हल्दी पाउडर। कहाँ रहा हल्दी पाउडर बहिनी? अरे दीदी, वही किचनवा में जौन नीचे रखा रहा पैकेटिया में हल्दी पाउडर, वो पियर पियर रहा। अरे मोर भैया। अरे बहिनी, जौन गैस वाला पैकेटिया रखी रही, वो दुधवा मिला दे उसको। हाँ दीदी, हाँ, हाँ, तो वही मिलाए रहे। हल्दी पाउडर रहा ना? अरे बहिनी, हल्दी पाउडर नहीं रहा, फाइडल रहा, फाइडल। का फाइडल? अरे मोरे भैया हो, अरे सड़वाइनिया, फाइडल पियाई दीस रे हमें। अरे मोरे भैया हो, हम तो मरी जाब अब। अरे गोहार लगा हो, बचावा गौवा वाले, मरी जाब हम। अरे सुखवा, ए छेदी काका, हमें ले चला अस्पताल। अरे का भवा बेटवा, का भवा? अरे मोरे भैया हो, ससुइया बंद हो जाती बा। अरे का भवा भैया, का भवा तुहैं? अरे सुखवा, ए छेदी काका, ले चला हमें अस्पताल उठाई के। का फाई डाल? आई हमार सड़वाइनिया दूध हम फाई डाल मिला के पियाइ दिस हमार। अरे लइ चल बे सुखवा सारे जल्दी हमें अस्पताल। हाँ भैया, रह जा, रह जा, लइ चलत हई हमें सब अस्पताल तुहैं। अरे लइ चल सारे जल्दी, लइ चल, उठाओ। हाँ बेटा, चिंता ना करा, चिंता ना करा, लइ चलत हई तुहैं अस्पताल। लइ चला हो छेदी काका, लइ चला जल्दी। अरे लइ चल रे सुखवा सारे जल्दी लइ चल।